तब काहे आँखिया में आंसू आंसू भरा बाटे? कोनो बात है क्या का? हैं? कोनो बात ना है। हंटर भाई, बहुत देर कइ दियो यार, नाजायज में यहाँ 50 रुपया टैक्सी वाले के दिए के पड़ा। का करी भैया, खाना पीना खाए में लेट होइ गवा थोड़ा। तो वो यार भौजाई से कहि दे चाहत रहा कि भैया आवत हैं खदियारू, तो खाना पानी टाइम से बनाई देती। नाहीं कहे ना, लेकिन लड़का रोवे लाग रहा, तो वही चक्कर में यहाँ लेट होइ गवा। ओहो, लड़कन के यहाँ टाफी बिस्कुट खवाई देती बाबू, एक दिन के बात रहा हो। चलो ठीक है, अब गलती तो होइन के, का करी। अब नाजायज में पैसा चला गया हुआ, पैसा बचत तो काल होटल में चाय ना पिया जात। नहीं, नहीं, बिल्कुल सही है भाई। कही थे कि बप्पा से हमरे बतायो तो नाहीं रहा कि खदेरुआ आवत है। नहीं भैया, बिल्कुल नहीं बताया। वही गुस्सा आए लागत है यार। अब बताओ, काम धंधा ठीक ठाक नाहीं चलत है, तब का करी? नहीं, सही बात है, सही। हाँ, मेहरारू हमरे यार नाहीं जानत हो बाबू, वो चाहत कि बाबू चला आवो। सही तो है। आवे परत है भाई, अब नवा नवा शादी ब्याह भवा है। नहीं। और काम धंधा ठीक ठाक नाहीं चलत है, तब का करी? नहीं, सही है, देखब जरूरी है भाई, मेहरारू देखब जरूरी है। हाँ, चलो बाबू, बस घुमाई लियो, चुप्पे में यहाँ घरे बैठ जाई, तब बप्पा से बाद में मिलब। हाँ, सही कहो। हंटर भैया, बप्पा हमरे घरे रहे हो? नहीं, देखेन तो नहीं रहा भाई। वही है, खेते है शायद। हाँ, खेते के काम है, खेतवा में होबे करी। अरे, अब काम धंधा देखत हैं भैया, उन्हों गुस्साने रहत हैं कि ससुरो ना पैसा कौड़ी दियो, ना काम करवाओ, तो बताओ हम कई गोड़ कैली। सही है, सही है। बप्पो हमरे लकड़ी चिरुआ के धई दीन, एका नाई कहथिन कि लाओ नीक जगह ही धई लिया, कोठू हेराई जाई ना तो हमहीं के बोलिहैं, चिल्लइहैं हमरे ऊपर। भैया। हाँ। भौजाई तो बहरवा ही बैठी। अरे, कौनो काम करत हुइहैं, खुश रहो। चली था भैया, हमें लेट होत है। अरे रुको भैया, पानी वानी पी लो तब जाओ। नाही, लड़के रोवत हुइहैं। हाँ, और घरे ना जाबे तो खाना ना पाई। हाँ, तो हमरे यहाँ खाई ली हो। नहीं, आप यहाँ खाई लेब, फिर आई तब खाई लेब, जाना तो मेहरारू रिसियान होई। जा, जा भैया, मेहरारू बहुत डरात लागत है। अरे डराइत ना है, समझा करो बात। हाँ, हाँ, फेंको लंबा लंबा। अब तू बेइज्जती करे लाग्यो, भाई होई के, गाँव घर के होई के। अरे ठीक है, कौनो दिक्कत ना है यार। बैठो, धई दे बैगवा वैगवा, लादे लादे। ए, शायद बहुत भीड़ होत है, मेला चलत है प्रयागराज के। हाँ, हाँ, भिड़िया तो होते हुए सब आवत जात है। हाँ। तो जाई चाय वाय बनाए लाई? अरे बैठो पे बनाए लाओ चाय पानी। तो ई कैसे इतना एक्के महीना में चला आयो? का करी, काम धंधा नाहीं चलत है तब चला आयन। नहीं, ठीक करो, चला आयो, क्योंकि काम वाम नहीं चला, जितना कमात रहो उतना खाई लेत रहो, तो कौन फायदा से नहीं घर ही रहा। तो का मतलब है जब बचबे ना करे? हाँ, उहे तो। एक दिन काम कर रहे हैं, चार दिन छुट्टी रहत रहा। तब कौनो फायदा ना है, तब घर ठीक है, चला आयो तो। अरे तू तो कहा थी ठीक है, एक जने बप्पा हैं, वो जान पइहैं तो भड़किहैं। का भड़किहैं, हम समझाइब नहीं। उनका आदत तू जनता ही, तू का मनते तब कौन बात रहा भाई, तोहरा समझाए से ना थोड़ी वो मान जइहैं। अरे समझाइब। उन्हें तो अब ये लागी कि तू मेहरारू खरती चला आयो है। तब का करी बताओ, वैसे है ये बप्पा तब का। कहाँ गए हैं? पता नहीं कहूँ गा है। अच्छा। हाँ। ठीक है, जाओ चाय पानी बनाओ, तो लिख हम मिल आई बप्पा से, देखी कहाँ है। हाँ, ठीक है, ठीक। लाओ भैंस पानी छोड़ दी, बड़ी काम है। पाए लगे बप्पा। खुश रहो, खुश रहो। कब आए हो? अब्बे तो आयन है, आधा घंटा होइ गए। पूछेन तो कहिस कि बप्पा कहूँ गए हुइहैं, हमें पता ही ना है कहाँ है। हाँ, उन्हें नानी का पता। घर के और कौनो काम काज से तो मतलब ना है, बनाए लिए, खाए लिए, वही घर में पसरी रहा है हरदम। काहे नादा सानी नाई करत ही? तोरे देख लियो समझ, बाल्टी भरी थे कि ना भरी थे? ए यार, तो भड़के लाग्यो तुरंत है। अब तू काहे चला आया भैया? नाई काम धंधा ठीक से चलत रहा तब चला आयन। हम्मै अकिल बतावत हौ, काम धंधा नाई चलत रहा, यहाँ मेहरारू के मुँह नाई देखक पावत रहे हो। अरे यार बप्पा, काहे उल्टा बोलत हो यार? मेहरारू खरती हम चला आयन, तहार काहे मतलब है? तब काम केके नाई चलत हो? जे काम करा चाहत है, जेकरे लिए काम नाई रहत है। 200 रुपया पे हियाँ, तब हुआँ हम काम करी? तब हियाँ का जोतबो? वह 200 तो ना पाइबो, मेहरारू मुँह देखबो, बैठ के तकबो। अरे यार बप्पा, तब जितना हम कमाई तो उससे ज्यादा खाए ली, तब का मतलब रहा कमाने यार? अब हियाँ के रखे? मैं नानी तोहरे कमाए रखे ही, खाबो वह? उल्टा ही सोचत हो, उल्टा ही सोचत हो तू फालतू में यहाँ। तब हियाँ कवन मेर खाबो? वहाँ 200 ना मिली तो कहाँ से खाबो? भड़को ना, अच्छा चला हम पनिया डाले दीत है। जा उनका मुँह देखो तू, पनिया न डालो, बहुत लायकदार। यार भड़का काहे करत हो? निकल लियो ना, एक सोटा मार जाबो, वो पहुँचते। इनके लिए कमावे ना है, दुनिया में सबके लिए काम है। इनके ससुरऊ के जू नाई लागत है, का नाई कहा था। वह मेहरारू बुलावत रही, वही खोद खोद के आओ, आओ। ना उनके मुँह देखे बिना उनके चले ना, उनके मुँह देखे बिना उनके चले। बहुत दुखी दिखाती, का भा? ए, का भा? का भा बतइबो? कुछ नहीं। तो बहुत दुखी दिखात हो। का भा बतइबो कुछु बतिया? कुछु नहीं कही थे। तब काहे आँखिया में आंसू आंसू भरा बाटे? कोनो बात होइ गया का? हैं? कोनो बात ना है। तब का आँख मीजत है झूठे? का होइ गया, बतइहो कुछ? अच्छा, वो जौन बप्पा बोलत रही ना, हम सुनेन है, वही खत्ती दुखी है ना? कहाँ बोलत रही बप्पा? ना, हम कुल बतिया सुनेन है। कोनो बात ना। अनहों का आदत नाई नीक लागत है, जब नाई काम धंधा चलत है तो चलाइन तो पता नहीं का उन्हें दिक्कत होइ गया है। बप्पा नाई कहत है कि लाओ एका कुल बनवाए के छुट्टी कइ दी। जब लड़के कुल छर्री भर के लइके जाथिन तो हमहीं बोलत है, बिना काम के काम करे रहत है। ए, रिस लागत है, केतना हम रखा एका बैठ गए। एकर फोन आवेला तो बप्पा फोनवा करत है। हेलो। हेलो। नमस्ते बप्पा। नमस्ते, नमस्ते बिटिया, और का हाल चाल है? ठीक है, अपन बताओ। बढ़िया है, खाना वाना खायो? हाँ, खाना वाना खाएन, तू खायो? हाँ, हमहू खाएन। और हाल चाल घर का? ठीक है सब। अच्छा, दामाद राम का का हाल है? फोन ओन की ना? अरे ठीक है, ननो कल्हियाँ आइन है। कल्हियाँ आए है? हाँ। ई का है, भागी आए? काम वाम नाई चलत रहा, तब चला आए घर ही। तो कोनो दूसर काम देख लेते। अरे नाई चलत रहा, वही तब चला आए। अरे कोनो दूसर काम देख लेते, नाई चलत रहा तो वह एक काम रहा। अरे तुरंते थोड़ी दूसर काम मिल जात है। हाँ, ऐसे भाग भाग अइहैं तो कुछ कमइहैं ना, तो कौन में आगे का सोचिहैं आगम। अरे वो तो बतिया सही है, लेकिन अब चला आइन तब का। नहीं, समझा समझा दियो कि जैसे उ नाई चलत है, दूसर काम कर लिए। अच्छा ठीक है। अब भाग भाग घर ही अइहैं। ठीक है, ठीक। तो कौन में दुइ पैसा बचाए पइहैं? अच्छा ठीक है। ठीक है, तो हाँ। समझा दियो अपने मन से। ठीक है, ठीक। ताको, ताको, वही घर मा बैठा रहा ससुरऊ, मेहरारू मुँह ताको। ताको, नानी बनाए के तोका वही घर मा पेलावे, लिलावे, लीलो सत्यार, खटिया तूरो। आए हुए सत्यार है। जय राम बाबू। जय राम, का हाल है लालटेन बाबू? बहुत बढ़िया है भैया, का बड़बड़ात हो? खुश रहो, खुश रहो। का हाल है मुदीर, बैठो। कहिया आयो? अरे, होइ गए 3 दिन आए। अच्छा, अच्छा, देखे ना आए बे ना केहन वालन तब तो वही मार तो आए। का बड़बड़ात रहे हो? अपने पूत के तई बड़वर्गी करत रहन बाबू। अच्छा, अच्छा, आवा है? आवा है। अरे, वो कहे जब जान पावत हो? नाहीं, नाहीं, आज लगभग बिसवारन भा वही जात रहा परदेसवा, तो भेटान रहा रहिया में यहाँ। हाँ, तो संझवा का आवा है बाबू? फोनवा तो हमरे लगा किहे रहे, कहा रहे बहुत कमाई थे पैसा कौड़ी। कि छोरवा 1.5 कुंटल वैसे गांजे हैं भैया, घर और में ना आया मात्रा। नाहीं, नाहीं, तो लड़का कमासुत तो है ही नहीं भाई। अब तोहरे नहीं सार बहलपन कि एक बार चला जाओ तो 3 साल दुबई से दिखाई न परो, लाओ तो खाली 2-4 लाख लाओ बस। हाँ, हाँ। और ते बा कुछ पाओ तो घिस दियो बाबू। का बाबू, कोनो गलत कह दी है? अरे उन्हें सार का कसम से यह मना कहते सोटवे सोटवा मार जुड़ते बेहोश कइ दी। संझवस घर मा मइकी नाहीं निकरा है सार। अरे ना भड़काओ, मेहरारू लड़के हैं तो हाल चाल लेत हुई, का परेशान हो झूठ है। अरे रंडुआ रहत तो कमात यार, वही मेहरारू मुँह देख देख के दिन काटत है, वही घर मा बैठा रहत है, खाए लिए वही खटिया पसरा रही हरदम। यही कारण से एकर मेहरारू नाहीं लाइत एकरे भाई ससुरारी से ना बाबू, कहन वहीं रहो, वही ना ये न हो ससुर ही मेर करते हैं। बालक होइ जाते अकेले, लगाओ बालो, भाई चलाओ खवाओ। नहीं, नहीं, दिक्कत तो है ही नहीं। तो हम कहन चली लड़का के भेंटवाई लाई तुहसे भाई, तनी भर हाल चाल होइ जाए ही बहाने। अरे बढ़िया केहो बाबू। अब आए ना बाबा तो बाबा हूँ तो दे दो, दे दो, खर्चा पानी दे दो भाई। हेलो, धइ लो 1000 और खर्चा पानी रखे रहो, और का काम अरे, लागी तुम्हें। बड़ा छड़ा हो, जान जाओ, हेलो, आशीर्वाद लाओ बाबू, लाओ। भगवान करे भैया और कमाओ खाओ बाढ़ो। अच्छा, तब चली थे बाबू, इजाजत दियो। तो समझौते हो कहने लड़का कहिया हो? समझाई, अब ओका खाली एक चीज बचा है बाबू, उल्टा लटकाए कहूँ पेड़े में नंगे के मारी सारे का, और कुछ ना है। अरे तो सही कुछ नहीं लावा हो। का लइके आवा है बाबू, यहाँ आवा नलपा हम रहन, बाल्टी भरत रहन, गवा वैसे झोरे गोड़ धोए लीस। अच्छा, नहीं तो चलो, चला जाओ। लावा रहा लड़का 3-3.5 लाख कमाए के, तो हम तो जाने नहीं है बहेल्ला है, लेकिन तो गउँवा में है भाई एकाध बहेल्ला। एकाध बहेल्ला नाहीं बाबू, का बताए यार, हमरे कोखी में पता नहीं कहाँ बैठा रही, पैदा होइ गया हरामी साहब। चलो। चुप रहा बाबा, ई कुल ना कहा जात है, चली थे। ठीक है बाबू, चलो। चलो मुनीर, चलो। इतना आवाज सुन के वो वही सार नाहीं निकरा है, इतना हरामी है। देखो भाई, नाहीं निकरत है। अरे मेहरबा रे, ओ घर घुसनवा, निकरि आओ बहरवा, नाहीं घर में हम आइ गएन तो वही में अब बेहोश कइ देब मार के सरऊ। देखत हो, चिल्लात हैं। जाओ सुन लियो और का। अब भड़किहैं फालतू में यहाँ। तो का करबो, गोहरावत ही त। जाओ। आओ, आओ बच्चा, आओ, आओ। का बप्पा? का घर में कुछ बटत है? का बटी? तो संझवे से वहीं घुसा रहो, निकरो काहे ना हो? अब थका लाग रहा, सोई गए ना। मने कवन तू बिगहा जोत के आवे बढ़ के हुआँ काम काजी बना हो, ठीक है, थका तोरे लागत है, यहाँ जे पूरा देखत है उनके थके नहीं लागत। अरे तू बहुत निकम्मा आदमी हो, हरामी सार, वही लालटेन का लड़का दुबई से कमाए के आवा, 3 लाख लेके आवा, समझेउ? और तोहार चेहरा देखो, खाए लेव भैंसों निहायत परा रहा, वही मेहरारू मुँह देखो। और कुछ बचा है? बचा है? बचा काहे ना है हो? उनहू वैसे ही, तुहू परा रहा, उनहू परी रहा है। और कौनो काम ना है दोनों परानी का, ठीक है? बनाओ, खाओ, वही घर में परा रहो, वही घर में हरदम परा रहो, ठीक है? और कौनो काम तो है ना, जाओ उन्हीं के यहाँ सूंघो हरदम और चाटो। ताको ना, एक सोटा मारा, भग सारे। अरे हमेशा नहीं के आए हुआ ताकत है हमें, जैसे कितना बड़ा हुआ काम काज है, पहाड़ ढकेले रहे, लाए कमाए के हमें गांज देहिन। मेहररुआ हमके पारसी सुनावा करत हैं, अदब करी थे, एकर मतलब थोड़ी है कि हरदम बोला करिहैं। का बरबरात हो? बप्पा वहाँ चिल्लावा करत हैं पैसा कौड़ी के लेके हमेशा। पैसा कौड़ी के लेके चिल्लावा करत ही नहीं? हाँ। बताई तू से एक ठो बात। का है? हमार सहेली फोन करे रही। हाँ। तो कहत रहिन कि मले हमहू जाने थे कि आजकल रील बनाए पैसा सब कमात है। तो ना हो तो लाओ हमहू रील बनाई। का दिमाग खराब है, बप्पा जान जइहैं तो घर से निकाल देहैं। बे, रील बनाई ऐसे नहीं, तू घर ही रहा, हम रील बनाई था, पैसा कमाई था। जब पैसा पावे लगे तब नाई बोलिहैं। और तोहार बप्पा जान पाए तो? वनहु के दे दिया जाए 2-4 हजार, 10 हजार। अच्छा, अपने बाप के आदत तू जनता ही हो। हाँ, जानी था, लेकिन दे दिया पैसा तो नाई बोलिहैं। नाई बोलिहैं? हाँ। कि कब्बो जाए ना देहैं? बे, ऐसन कौनो बात नहीं, तू इजाजत दियो बस। नैहर छूट जाई तहार, का जान जाओ तू। छूट जाए दियो। बनैबो? हाँ, लेकिन हम रील बनाई। तो सक्सेस हो जाबो, तुमका लागत है? हाँ, हम्मा लागत, अपने आप पे भरोसा है। ठीक है, बनाओ और का। हाँ, तो हम रील बनाई, ठीक है? बनाओ। ठीक। पैसा तो नीक है रील में, यहाँ तमाम रुपया सब कमाए लियत है, कौनो दिक्कत ना है, कुछ ना कुछ तो करही के परी। और मुदीर भैया, का हाल है? बढ़िया है भैया। एक ठो बात बताओ हमें। का बा? 6-7 दिन होइ गए तुहें आए। हाँ, तब और का? तू खाना पानी अपने बनाओ तो खा, तो शर्म ना लागत है तोहरे? तो यार, वो के हम शर्म, ई कौन बात है? तहार बप्पा सदिया तोहार का करे खातिर कराइन? कि मेहरारू आओ, खवाओ, बनाओ, और का? तो उ नैहरवे रही, लावे ना तुहें चाही? हाँ यार, ना लेके आन, गलती तो हमरे है। 3-4 महीने की छुट्टी पाए, फिर चला जाबो, तब का होई? वो तो है ही है। चलो अपने बप्पा से कहो, चलो ले आवे। हाँ, तब और का, चलो बात करी थे और चली लेके आई भन। ठीक है, चलो। चलो। यह जाड़े में यहाँ तनी भर घाम मिल जात है तो जान जाओ भैया, बड़ा आनंद आवत है। बप्पा, का भा घमौनी करत हो कहाँ? तब यार नहाए लिहन बेटा, इमे जाड़ लाग गा। कहा रहे ना, इतना दिन होइ गया आए, हफ्ता भर कम से कम, तो ना हो जाई जलेबी ले आई। अच्छा, मेहरारू लावे जाबो? तब ले आई, का करी हो, जब इतना दिन होइ गया आए, वहारो फिर रहेन, तो उ घरे हुई अपने अम्मा के कितना दिन रहे। नहीं, नहीं, सही है भैया, लावे तो हमरो मन कहा था, लेकिन एक चीज बताए दी थे। का? लई तो आयो, ठीक है, लेकिन जवन कही वो हतने भर ना किहो, हमरो ध्यान रखना है, बाबूलाल का देखत हो। अरे अब शादी ब्याह केन तो ओका वहीं छोड़े रहब, लइके आई थे, थोड़ा तोहार सुनब, थोड़ा ओकर सुनब। हमार कहा के मतलब साफ सुन लियो। 90% हमार सुने के, 10% सुन्यो भैया, ना हमसे बुरा कोई होई नहीं। अरे तू टेंशन ना लियो बापा, मने ओकर काहे सुनब, ई कौन बात बा? हाँ, नहीं, कमाए का आयो है, बस जाओ उनके गढ़ावे मथावे लागो, जोरते हार और झुमकी झुमका, बस कुल जौन धरा है, कुल बिलवाए दियो। हाँ, हाँ, ठीक है, दिक्कत ना है, ऐसन कुछ ना हुई, जौन तू कहबो वह हुई, ठीक है, बस जाई ले आई, रहा घर आओ का। हाँ, जाओ ले आओ, हम नाई कही केहू के मेहरारू लड़का तुम कोई छोड़े हमरे पाए भैया, तो जाओ ले आओ और आराम से रहो, लेकिन इतना ध्यान रखियो कि हर शौक श्रृंगार ना पूर किहो भैया। हाँ, ठीक है, दिक्कत ना है। तब ठीक। जाइत हम लेके आइत है। का हो कटोरी, तू कहाँ रहे हो? अरे, हमरे तो साथ नहीं सतो घूमत। अच्छा, अच्छा। तब ना हो, इहू लिहा जाओ। हाँ, लिहे जाइत है का अब। ठीक है, तब जाओ, चला जाओ, ले आओ भैया। जब मन कहा तो भाई, 3 साल रहो हुआँ तो ले आओ, ठीक है। हाँ, चलो ठीक है, जाइत है तो हम लेके आइत है। हाँ, ठीक है, जाओ ले आओ। ठीक। ले आओ भैया, काहे तोहर मन मारी, हम जानित है भैया, याद तो उतई हुई। चलो। खेतवा में यहाँ का करे लाए हो? खेतवा में यह लिए लायन है, क्योंकि घरा बप्पा हैं तो रीलिया बनाए नहीं मिली। हाँ। तो चलो आज खेतवा में रील बनावा जाए, वो सरसोईया में, क्योंकि सरसों आरा वायरल होत है। तू जवन नाय करे, उहे करवाए डरबो हमसे। अरे तो रील बनावे के है ना। आओ, आओ। तैयारी गनवा सेट होइगा है। हाँ, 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 तैयार है। लगाई? हाँ, लगाओ। वन, टू, थ्री। ओढ़नी के रंग पियर, ओढ़नी के रंग पियर, जादू चला रहल बा। लागे कि जैसे खेतवा में सरसों फुला रहल बा। लागे कि जैसे खेतवा में सरसों फुला रहल बा। आइगा, आइगा, आइगा। देखो। हाँ, मस्त आवा है ई। हाँ, ठीक है, हाँ। भाग जाओ, नहीं तो जेकर सरसों है मरबो करिहैं। हाँ, हाँ, चलो। तब ठीक है, चाय पानी होइ गए है। हाँ। अब हम चलित है अब घरे, ठीक है? बप्पा से हम कहि के आए ना, जल्दी आइबे। अरे, तुम रुकते हो ना, इतना दिन के बाद आए हो, 3 साल बाद। अरे, तो 3 साल बाद आए ना, तो अब आवा जावा करब, आए ना, वही कहा ना, इतना दिन होइ गए, वहाँ पड़ी है अपने महतारी भाई घरे, तो का करिहैं, बताओ। हाँ। हम। ठीक है, तब लिहा जा। जाए हुआँ हमरा उनका बनाओ खान दिक्कत होत है भैया, जाने हो। अरे, वो तो पता है। हाँ, तो ही मारा कहेन चली ले आई ना, वैसे गुस्साने हुई, जाने हो। हाँ, हाँ, ठीक है, तब लिहा जाओ और देख रहा कौन मेर बोला रही, पानी ला रही, जान पे मुँह बहाई दी। हाँ, देखे ना। हाँ, तो वह अब गुस्सा नहीं तो अब लेके जाई हुआँ, बनाई खाई अच्छा से रही तो और का। ठीक है, तैयार होती तो लिहा जाए और का। हाँ, ठीक है, दिक्कत नहीं। कहाँ रह गए हो, इतना देर लागत है कपड़ा धरत हो का? अरे आवत ही, यहाँ जल्दी कहाँ रह गई? आवत ही, आवत ही। का हो बताओ, का मोहान हो? का मोहान हम, कब से तू कपड़ा धरत हो यार? बैठी रहन, कपड़ा ना रखल रहन। बैठी रहन। अरे तो काहे गुस्सात ही इतना? उन्हों बतिया तो सही कहते हैं ना। तो 3 साल बाद याद आए हैं? अरे तो 3 साल बाद याद आए तो कहाँ रहे हैं घर? घर ना रहे तो फोनो लगाओ रहे तो कहाँ रहन चले आओ तो काहे ना आओ रहे? तोहरे ही सबका खत्ती कमाए खाए गए रहन हुआँ तो बकवास करत हो, लड़त हो। तू एक काम करो, बैग ले लो और चलो घरे। ठीक, लेके आइत है। हाँ, लेके आओ, चलो। हरदम ई मेहरारू गुस्साने रहत ही जब होत है जब। तो काम धंधा चलत रहा बढ़िया? हाँ, बढ़िया चलत रहा हो। हाँ। काम अच्छा खासा चलत है। तो अब तक कब तक जवाई है? अब 4 महीने छुट्टी मिला रहा। 4 महीने के? हाँ। अच्छा, ठीक है। चलो, तैयार होइ गया। चलो दादा, अगवा चलो महारानी। अतना दिन का कर रहे हो अपने अम्मा खेत? का कर रहे हैं? हाँ। कुछ नहीं कर रहे। घूमे हो, हम जानित है, घूम फिरा में है तो तू आगे है ये। हाँ, तो घूमबे करबे। तब हमार ख्याल नहीं आ रहा का? तहार ख्याल नहीं आ रहा? हाँ। तू हुआँ रहबो तो का ख्याल आई? फोन लगाओ, फोनवे तहार जल्दी ना उठा रहा। अब लगा है ना, घरे चलो तब बताई जी तहार। का बताई बा? तब और का? दिमाग खाली खराब कर देती। पैसा कमाए के अपने पप्पा के दिया हुई। हे रुक, रुक कटोरिया, बप्पा ही खेतवा में। बड़ा खर होई गए है। हे बप्पा। का भैया ले आयो? चलो ठीक किहो, घरे ले जाओ, हम अब्बे आइत है। ठीक है, ठीक है, हम जाइत है घर, आओ घर आए। ठीक है, चली, चल। न्याड़ा बैठ के का करत हो? चक्कर उक्कर चलत है का? का चक्कर चलत? केहू बतुआत हो? तहार दिमाग खराब है, ले हो मोबाइल ले लो। का मोबाइल ले ली? तो तू खेतवा में का करे, यही बताओ। अच्छा, उनके घर कहाँ है? केकर? अरे, उनका का नाम है? सदिया में देखेन ना, खदियारू का है। तो खदियारू का करबो? का करबे? हाँ। उनके मेहररुआ हमार सखी हुए। अच्छा, मेहररुआ? हाँ, ले चलो घुमाए लाओ तो। चलो, का करी भैया, अभी है कुल करे के पड़ी। अरे, एको रील वायरल भई कि खाली बदनामी कराए झूठ है? अरे, मने तू देखतो ना हो रीलिया, देखा तो 10 लाख पहुँचे वाला है, मिलियन पहुँचे वाला है, जानो कि ना, मतलब वायरल हुए लागे ना, कुछ दिन में हो ही जा। अब पैसा कब मिली? मिले लागी जल्दी, बहुत जल्दी। भैया नमस्ते। दीदी नमस्ते। कहाँ पैसा मिलत है? बैठो, बैठो। अरे पैसा पेड़े थोड़ी फरत है। नमस्ते। खुश रहो। ये हमार सहेलिया हो, जानते हो? हाँ, हाँ, देखे ना भाई, देखाए रहे एक बाजी वीडियो में, है ना? हाँ, तो ई रिलीज ना होई है, दिखे। यक्को वीडियो वायरल हो दीदी। बे, तू वायरल के बात करत हो, पैसा आवे वाला है, दो चार दिन में आ जाई। अच्छा है। तहार? चुप रहो जीजा। अच्छा, अच्छा, ठीक। का चुप रहो रे? कुछो नहीं। एक काम करो, मिल भेटाए भाई। का भो बताओ? चलो घरे। रुका रहा भाई, हम ना जाबे। अरे छोड़ दे, इतना दिन के बाद आए नहीं, कुछ आपन बात बतकही कइ ले नहीं सब। अब हम 3 साल बाद आए, तब नहीं हमार ना मन कहते का कि हम उन लगे बैठी बोली बतुआई? अरे तो कहा थे तो भड़कत का हो यार? हरदम सखी सहेली मिले शौकियान रहा थे। चलो घरे। हाँ, चलो। उठो। नमस्ते दीदी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। चलो, जाए, जाए भैया। ठीक है, ठीक है, जाओ। आई बप्पे टाइम मिली तो। ठीक है, ठीक। तब तो ओकरे खिया का करे जाबो? कैमरा चलावे, वो कई आदमी वो जनते ना है, वो रिलिया बनाई तो हम कैमरा ना चलाई। तो हमार कैमरा के चलाई? पहले ओके बनवाए आई, ओकरे बाद आई तो तहार चलाई दिया। ठीक है, जाओ। ठंडी लागे लागत है। का हो काका, तापत हो? हाँ भैया, का हाल है हंटर? चल सारे। का भी क्या है रे? एक ठो भौजाई बहुत बढ़िया नाचत ही काका। ला, हमहू देखी त तनी भर। तू देखबो? लाओ, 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 लाओ। सारे बुढ़वे तब का करे मार दियो रहा। अब हमें का पता रहा, पहुंचे जुड़ते भुताई गयो, ऐसी हंसे लाग्यो। देखो यादे, देखो। हाँ। का बा काका? का बा? तू हमें देखावे ला है, हमार मजा ले आया सरऊ। नहीं, हम देखावे ला नहीं, का बा, हम देखा अरे यार, हमार नाक कटा ली दुनिया भरे में यार, पूरे दुनिया भरे में भ्रमण करत ही, घूमत ही, नाचत ही, मोबाइल पे आई गए। का भाई काका? अरे यार, हमार पतोहिया हुए। अरे हंटर भाई, वो तो कम है ही, देखो मुदीर के मेहररुआ। हाय रे बाप रे दादा, हमार पूरा गौंवा ही नचनी है निकर जाए सार, पूरे गांव भर के नाम मिटाए दे हैं कुल। जतनी मेहरारू नवा आवत ही भैया, अब का बताई, लेकिन एक चीज बढ़िया। का बा काका? वो सार घूम घुमा के हमार मजा लेत रहे ना। हाँ। अब कहा वाली काम नाय रह गवा, शुभ बोले, शुभ बोले, चलनी का बोले, जेकरे 72 छेद है। बस हाँ, सरो सही कहा। सही है एकदम। खूब मजा लेत रहे हमार सरो। हाँ। अब मिली है, लेकिन का बताई हंटर बाबू, ये दोनों मिली गांव भर के नाक काट लिहिन यार। काका टेंशन ना लियो, फेमस हो जाइए, बड़ी रुपया कमाइए। भग सारे, भग। काहे नाई निक लाग? नाई निक लाग, बस जुतिया डार बब्बे। हरामी साले, तू और मजा लियत हो, हमरे दुआरे पे यहाँ बैठ के हमरे बेइज्जती करत हो। अच्छा, हम जाइत, हम देखब नीक लागत। लेकिन एक चीज और है। का हो? अबहीं तक वो मुदिरवा 3 लाख कमात रहा ना। अब मेहरुओ के 3 लाख कमाई, 6 लाख हो जाए, तक लालटेनवा के गोड़ भुइमा ना परी। हाँ। उड़त चली सार, उड़त। सही कहो काका, लेकिन हाँ। वीडियोवा देख ली काका। भग सारे, भग। हरामी सारे। देख लियो। भग। दिखाई ना पड़े हमरे घरे आप। अरे के ना भाई साहब, वही घर में घुसरा रहत है, हरामी सार नहीं करना चाहवत है मका। गांव भरे में हमार नाक कटावत। नहीं, नहीं, ये सब आवत ही तो हुआँ हमन के सामने घुघुट काढ़े रहे हो, पूरे दुनिया के सामने उछल उछल नाची। हाँ, नाचो, नाचो, नाक कटाए ले तोहरे सब गांव भरे में यहाँ। हरामजादो। तनी भर घाम में बैठो सारे, कहाँ जोरते वैसे छाँह आ जात है, कहाँ जाए? नमस्कार भैया। नमस्कार, का हाल है लालटेन बाबू? बढ़िया है बाबू, अपने बताओ। बढ़िया है भाई। अरे भाई, अब ना बढ़िया रही तब कब रही? का है बाबू? अरे अब जेकरे घर में भैया पूत पतुआ दोनों जने कमाए लागे होए तब उनके ना बढ़िया रही तो हमार बढ़िया रही। ये कौन बात हुए भाई? कवन बात का बाबू, तू नहीं जानते हो? का कहा चाहत हो, साफ साफ बताओ। अरे, अब पतोहिया तोहार उ मोबाइलिया पे आवत ही, देखात ही भैया, हमहू देखेन रहा, नाचत वाचत ही तो बड़ा नीक लागत है। अच्छा, अच्छा, अच्छा। या देखो गाँव वाले बिटिहनी आई ही हमार मजा लिए, या। अरे सरऊ, तू हम्मे कहा के मरत हो, हमार मजा लिए आयो रहा। तोहरो पतोहिया नाचत ही उछल उछल के। नाई बाबू, हम मजा नाई ले आए रहन, हम तो बतावे आए रहन कि अब तो भाई रुपया पैसा धरे के जगह ना रही। हाँ, तो तोहरे ना रही भैया, लड़कवा 3 लाख तोहार कमात रहा, अब पतोहियो नाची तब 6 लाख होई, तब तू जूता ना पहिनबो, सोने का पहिन खटर खटर चलबो। बाबूलाल बाबू, देखो, ई घर के बात हो, घर ही में रहाई दियो, ठीक है, हम तोहार मजा नाई ले आए रहे। नाई, नाई, घरे में ना रहाई दियो, चिल्लाओ, चिल्लाओ, तुका पता है बाबूलाल से कमजोर हमेशा रहबो। तू एक गाँव छोड़ दूसरे गाँव पे यहाँ कहूँ बरहा बारिश पर जात हो, हम सत्यारे घूमी त भैया हियाँ सुआ तक छिछिया ले अदर कह दिया। अरे तो बाबू, जेकर पूत पतुआ दोनों कमात हुए हैं, जे सत्यार तो रहबे करी। हाँ तो बाबू, तोहरो तो कमात है, पुतवा पतोहिया दोनों कमात है, नवा नवा पतुआ आई। तू कहाँ देखे हो बाबूलाल? मोबाइल मा, मोबाइल मा देखेन। तू तो मोबाइल बड़वार चलौते नाहीं हो। हाँ, हाँ, हंटरवा आवा रहा, हमार मजा लिए आवा रहा, तो वही में एक मिला सथवा और रहा, मुनाफ, मुनाफ, ओकर सथवा जौन रहत है। बड़े हरामी गाँव के लड़के हैं बाबू। हरामी ना है, नेक है बाबू, अइसन हमें चीज देखावा करे कि जौन हमार सबे मजा लिए तो उन्हों सार के हम ले पाई। अच्छा ठीक है बाबू, तब चलित है। नहीं, बैठ लियो। नाहीं चली, काम है। अब देखो तू सत्यारे हो, तब तू बैठो, तोहैं शोभा दिया था बैठत, हम्मै नाहीं शोभा दिया था। हाँ भाई, अब पूत पतुआ दोनों ज्यादा रुपया कमाए लागे तो फुर्सत काहे मिली? हरामी सारे मजा लिए आए रहा हमार, ना जानी तब भाई फिर मजा लेके चला जाते।